अरे, सब छू के, सब एक साथ ऐसे डाल दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चापे रहा, चापे रहा भगवान, ऐसे नहीं, चापे रहा। हाँ, चापे रहा, चापे रहा, चापे रहा भगवान। हाँ। देखा, बरसा जिन लागा ना, हमारे गइया बरसे लागा तो। इतना देर हो गया, अब तक कुल्ला करे नाहीं गए। रुका तनी एक बीड़ा सूटी खाई ले, और तब चली। अदा, दा, दा, दा। इतनी दुपारी हो, कौनो उठौबो ना भेन हमका जाए के। अबे जाए के है, फलाने के यहाँ जाए के है, हाँ। उनके सुधे में जाए के है। दादा, दादा। अरे का बताई, सब हमरे घरे जितना मनई हैं, मेहरारू लड़का ना, सब पागल हैं कि ना जल्दी बाबू को उठाए दे, चला जाए, कुल्ला पेशाब कइ आवे। सुधे में जाए गवे उनके। अरे दादा, दादा। अरे माई कहेली कि नियरे बियाहबै हो, बपई कहेली कि बड़ी दूर हो। आधी मड़उआ में नैहर के लोगवा बैठे, आधी मड़उआ में सजना तोहार हो। अरे दादा, दादा, जल्दी चली भाई, कुल्ला पेशाब कई काय सुधे में जाए का। अरे दादा, दादा, अरे बुढ़ाए डाइन भाई, इतना बड़ा बल्टा ले जाए, कुल्ला करे के पड़ता है दादा, दादा। अरे, अरे दादा, दादा, अरे दादा, दादा। का बताए भैया, इतनी दूर जाए पड़त है, कहे रहे सारे एक ही लैट्रिन बनवाए देहिन, घरे मुहाए बैठ जावा कर, इतनी दूर गठुना से चल नाहीं पड़। अरे दादा, दादा। यहाँ दुपहरिया में घाम चापे हन इतना तगड़ा, एनहु ना टाइम बरसे बुनियाए दे, सावन के सीजन आए गए। चलिए किस दादा, दादा। अरे का के? अरे दादा। अब भाई चलते प्रधान से कह दे, भाई हमका एक लैट्रिन देवावा, ये हम दूजा टट्टी पेशाब ना कर पाओ। अरे दादा, दादा। इतनी दूर जाए पड़त भैया। चलिस, इतना दुपहरिया होइ गया, मैं उठा नहीं पाए। अरे दादा, दादा। शायद न घमवा में का करत है रे, कराही टावल है करे दादा, दादा। ए, अरे, का काट रे? चली देखी का काट रे, घमवा में छान। अरे दादा, दादा। हाँ, हाँ, होत बा, होत बा। हाँ, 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 हाँ। शाबाश। हाँ, हो, हो। हाँ, होत बा, होत बा, होत बा, होत बा, होत बा। हाँ। शाबाश। आज तो भगवान ना इतना कड़ा घाम करा ना, मार पूरा बन जात बा। वाह भगवान, वाह। अरे, अरे। हे, और तो अरे भगवान, घमवा में का काट रे? एकदम सुबह सुबह टाइम। दादा, पुलिस छानत है। पुलिस? नल्ली, नल्ली छानत है। नल्ली छानत है? हाँ, हाँ। इतना घमवा में? अरे, इतना तेज घाम है, कैसिया उसके ना रे, ना कैसिया ते कैसे बनवा दे? ये भगवान इतना तेज घमवा काहे करे हैं? अरे दादा, हाँ रे, बहुत चपहर घाम करे। रे सुन, तो कैसे हम दूसरी दे दे, खाई ले, टट्टी करे जात रे, दे दूसरे हमका। टट्टी करे जाता है, ला। हाँ, हाँ। रुका, ई लाइन आई बा। ए, सार, गरम है, गरम एकदम सा देता है। ला, ला, ला। एकदम। आए। अरे दादा, इतना गरम। का भगवान ना चपहर घाम करे हया तू, हाँ? देखा सारे, अन्ने नल्ली छानत है। मार भाई, जा पैसे के देगा? अरे दादा, चलते सारे, हम चलते हैं ना, घरे अपने पटोहिया करे सब्जी बनवाई। हाँ, जा, तोरे बस का ना हमारो गैस सैस बचे, भगवान चापे रहा। बस कोई नहीं का आवत है, बस चापे रहा, मावत है। ए, वाह भगवान, वाह, हाँ। तेरे दूसरे मावत है यार। जा, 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 अरे जा। दादा, दादा। हाँ, अरे दादा, दादा। होई, होई। अरे दादा, दादा, इतना तेज भगवान घाम करे हैं, पूछन रे, का हो? चलते हम से सब्जी बनाउबे, मार हम पटो, तो ऐसे घाम करे रहे, वो तगड़ा, तगड़ा। अरे दादा, दादा। चल, चल, जल्दी कोल्ला कहीं काट हो जाए, जा। चल, देखी साहब। इतना दूर दुहिया बाटे, हूँ, लेटरिन जा कोल्ला करे भैया, का बताई। अरे दादा, दादा। अरे सुआ, ये घमवा का काटा रे, तावा, अंडा उंडा रखे रे। चलिए, कहे लगे सारे देखे न, सारे रस्ता में बैठ बैठ का काट हैं कुल सारे दिन ने। तेज घाम करे नहीं, अंडा बनाए खाए ले हम जवन है। यही में, गलत बा, हाँ। वाह भगवान, अउ तेल ले से तनिक देखा। हाँ, होत बा, होत बा। होत बा। जरत इतना तेज। अरे दादा, अरे हे, ई का काटे, आमलेट बना रहे का? आमलेट बनावत ही, इतना तेज भगवान लेसे हैं। अरे। यंग मारा हमके आमलेट बनाई खा ली चली, जो ना गैस अरे दादा, खत्म हो जात है। देखा है, वहाँ चटना जरूर ससुरी कह के नल्ली नल्ला फ्राई कर और तू आमलेट बनवाता है। अरे दादा, दादा। ए, हमहू देबा हो? नाही, हम तोका ना देब, तू जहाँ जाते आपन जा, हम ना देबा। अरे दादा, दादा। खाबे। अरे, आमलेट खाबा? हाँ, हम आपन खाब देबा। अरे दादा, जाबे रे भगवान, हम और लौट के और कुल्ला कह के ना, तब चले सब्जी बनाओ और पटौस कह देबे। अरे दादा, दादा। हाँ, बहुत चल जल्दी लौट के आए भैया, जाला। बहुत जल्दी बढ़िया। बस भगवान ऐसे चापे रहा, बस तनिक और हो जाए, बस ये पियरका वाला और पक जाए, पियरका वाला पक जाए, देखत है, बस ऐसे केवल ऐसे चापे रहा, बस एकदम ऐसे करे रे। और तेज कस के चापा भगवान, घमवा एकदम जहिए चुर जाए, एकदम देख। चली, अब जाना चुर दुआ बाटे, अब चलते ही लेके खाब, अब चलते ही कामे पे। अब कोल्ला लकड़े ना जाबे। इहे करे, चलते अपने पतोह कह दे, जल्दी खाना पीना बनाए, भगवान बहुत बढ़िया लेसन, सान, कौनो अंडा बनवा देन, कौनो आमलेट बनवा देन, कौनो नल्ली बउजे देन। सान गैस बचावा देन भगवान, चापे रे भगवान, आवत है पतोह के बने कह दे, तनी सब्जी बने देते। अरे दादा, दादा, जा रे, कोल्ला भियान कह लेबे। अरे हे पतोहिया, पतोहिया। हाँ, बाबू। अरे बाबू, रिपोर्ट ना, जल्दी आ, लइका आओ, कढ़ाई सब्जी हिन बनाई ले, का सब्जी बनाओ। वह हुआ देखा थे सबन, खोखना रहन, चटना रहन, सबन सहन, अंडा फ्राई करते, पुपली भूजत है, बिना गैसे के, घाम बहुत चपार करेन भगवान। हम ना ले आवा, हम आपन ले ले। अरे ले, अरे, जल्दी से ले लेना साहब, घाम हट गया। अरे दादा, दादा, जल्दी चली, जल्दी चली। अरे दादा, दादा। ए, कहाँ रे सब्जी उब्जी कहाँ बाटे? अरे दादा, दादा। चले भैया, घाम बना ले। अरे, सब छेव के, सब एक साथ ऐसे डाल दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चापे रहा, चापे रहा भगवान, ऐसे नहीं, चापे रहा। हाँ, चापे रहा, चापे रहा, चापे रहा भगवान, बस। हाँ, हाँ। देखा, बरसा जिन लागा ना, हमारे गइया बरसे लागा तो। अरे दादा, दादा। हाँ, अरे बरसे लागन का रे? ए, अरे का दुयखी करते हैं भगवान? अरे दादा, दादा, अरे हट गे। ए, अरे बरसात, ए, अरे भगवान, अरे बंद करा यार भगवान, तू का कुल भिगे देबे का? अरे, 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 चला भैया, इन्ना बने उन्हें, अरे, ए, ए, कराई, कुल बरसात है, अरे दादा, दादा, अरे दादा, चला बताओ तो का हम, फिर तो का जरूरत पड़े। चला दादा। कुल हमार सब्जी खराब कर डाले है। करे है? का दादा? चलो भाई। ई का बनावत है? देखा ना, अरे चटना खोखना, सारे देवटुन्ने देखी देखा, हमहू काम कर चली घामे, भगवान लेसन चपहर घाम करे हैं, चली सब्जी बनाई ले। हाँ, हाँ। तो का बा? अरे चपक के बरसे लागे, इनके गाड़ी खजुली होत रहे सबसे। लेकिन दादा तू जौन है टाइम से उठबे नाहीं करता, जौन है, और 12 बजे उठबा जाबा मैदान करे। हाँ, पूजा पाठ करबे न करबे। अरे पूजा पाठ 12 बजे सोए को पूजा पाठ कहाँ कइ पाओ रे? भगवान थोड़ी दे दो अखी न करी। तू आ जाए पूजा करा करा। भगवान के पास दू अखी कटे। बचाओ बच्चा टोका काट देना। इधर सुन। कैसे बनावत रहे चटना देख सब्जिये बे। अरे ऐसे बस हमार पतोहिया बहुत डाइन बाटे। ये डाइन बे? हाँ, डाइन बे। पुड़िया से रे। ओका कहे तुम जल्दी लेके आओ, भगवान नहीं चपक के बरसे ले। देख रे बटनी काट रहे भगवान। ये बनावत है भाई। का बनाई? बनाई के बने का ही? का बनाई इनका सब? का भगवान बटनी पे बरस दिए हन, कुल खराब होइ गई बाटे। हमार लोग के देखे सब बन गया रहा एकदम। अपने भौजी के देते, भौजी खाए। चला भाई। ये चटना हम ना ले जाबे का। एक, आ जा, जा, जान दे, तुझसे मजा ले जा रहा है भैया। चल, एक आध फाइक देबे का, एक आध छिनार ये के हम ले चलते फाइक देते हैं भाई, एक काम गुरुद्वारे में ले।